ए माई। का? अले ले, 1 लाख रुपया लेके आए हैं। अच्छा। और एके बहुत संभाल के रखे, देख बिहान बहुत जरूरी काम बा, हमें किस्त जमा करे के बा। अच्छा। हाँ, और केउ मांगे चाहे जे जौन दुख परेशानी का है, ओकर सुनी मत। हाँ। काहे से कि ये पैसा बा जमा करे के हमें। अच्छा। नहीं पेनल्टी भरे पड़ जाई, जान ले कि घर कुर्की हो जाई। अच्छा। हैं? नहीं भैया। बात के ध्यान रखे, हम जाते कामे पे, ठीक है? अच्छा, जा, हम धरब भैया। हाँ। जहिया से चली गईलू बाबा बनाई के, घूमते घूमते फटल गाड़ हो। अरे यार, अब तो गाँव में आई गए, अब हमें लागत बने, अब हमें एक्टिंग करे के पड़ी, तबे लोग हमार दुख समझिए। जोन्हरी ओन्हरी फैलाए हैं बच्चा लोग, लेकिन केउ देखात ना जे घरा में। देखा कुछ मिल जाए तो ठीक है। हाँ। ए बच्चा, बच्चा, ए बिटिया, केउ बा ना ये घर में? दरवाजा खुला ही बा, केउ बा ना। का बताई सरवा, घामे घामे मरत है, बोहनी बट्टा ना होए चाहत बा। राम राम। चलिए दूसर घर देखी अब। ए बचवा, बचवा, अरे केउ बा हो? ए बहिनी, ए माई, ए बहिनी, माई, ए बचवा, अरे बाबा कुछ भिक्षा उच्छा दे दे। यहाँ तो कौनो घरे ना देखात हन, हाँ, हुआ घरे गए कौनो ना देखा, नैहरो कौनो ना देखात हन, का बताई। चला, अब दूसरे दुआर हमें देखे के पड़ी लागत बा। बहुत घाम बा, परेशान होइ जात है, लंगड़ आदमी है, अब समझ में ना आवत। ए राम। ए माई, अरे कुछ खाए वाए दे दा, भिक्षा उच्छा। अब इधर कुछ देख रहे ना, दाना पानी देख रहे बा, पहुँचबा, अब धन बनाए बनाए। अरे नाही माई, धन ना बनाए। देखा तो लंगड़ पंगुल आदमी है, बाबा है, थोड़ा दे देबू खाए पिए, एक तो पेट जरत बा हमार, घामे घामे दौड़त है। हमार लड़कन घर में बता के घरे हैं, कौन देवे बदे? अरे माई, दे दे, तोहार भला होई जाए। अरे माई, बाबा के देहे कुछ घटत ना है, कुल भला होई तोहार। अरे कुल बहका बहका बहुत जने हमें नहीं माई, हम बाबा ना है। जब देख लेबा दाना पानी, तो ढंग बना बना चलत जाबा। हम ढोंगी बाबा ना है, हम तोहार कुल घरे के तोहार कष्ट कुल दूर कर देब। हमें पता है तोहार परेशानी बहुत है, तोहार जाए बिना रास्ता ना बा। हाँ। समझू? अच्छा। हाँ। हमारा रास्ता बनाए देबा? पूरा बनाए देबा, तोहरे घरे पूरा समस्या बा, हम देख के बताए दे, तोहरे घरे का का परेशानी है। अच्छा। पूरा कष्ट तोहार हम दूर कर देब माई। अच्छा। हाँ। बहुत जने बहका रहे थे, आवत है, बहका बहका ले जाते हैं, हम देब वेब ना कुछ। अरे नाही माई, हम ना बहकावत है, तोहरे ऊपर बहुत कष्ट है, तू बहुत परेशान हो, सही बताऊ, हम सही कहते, गलत कहते? अरे हमार बेटवन देहे हैं, अपने काम से करते हैं, दे देई। नाही, हमार का है? सुना, तोहरे ऊपर बहुत कष्ट हो, हौ कि ना कष्ट? तू बहुत परेशान हो, सही बतावा। तू हमार कष्ट काट देबा? तोहरे ऊपर बहुत कर्जा हो। हाँ? तू देबा कर्जवा हमार? अरे कर्जवा ना के, तोहार कर्जवा के समाधान कइ दे, तोहार रोजी रोटी में बरकत होई। अच्छा। हाँ, पूरा झाड़ फूक दे, तोहरे घरे के पूरा बांध दे। अच्छा। हाँ, बहुत दुख दलिद्दर तोहरे घरे में बा। अच्छा। हाँ। हे देखा, हे, जाबा कि ना तो है, चार जने बोलाई हम। जा, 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 जल्दी जा, जा, भागा, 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 जा, जा। अरे राम राम। ए बुढ़िया, ए, हम तो तोरे ऊपर तरस खा के तोरे घरे चला आए, ठीक ने? हम कहे तोर भला कइ दे, तोर लड़िका जौन गा रहा कमाए, जौन आवत रहा अपने, हम ओके सोचत रहे बलाए दे, लेकिन अब न बलाई। अरे हे बाबा, हे बाबा, अरे अब आवत है, बैठा, बैठा, बैठा। हमार लड़का ठंडा आवत है, बैठा। हाँ, वही बेटा हमार है तोरे घरे, तोहार बूढ़ पुरनिया रहू, तोहार कुल एकदम दुरवा सब समझ जाई थे। तबे तोरे घरे आ रहे, तू अरे बाबा, हाथ देत है, हमार भला हो जाई तो बहुत भला बहुत होई। बैठा। हे बाबा, हम ना जाना था इतना तो जानकारी में नहीं है। हमार बेटवा 12 साल हो गए लौटत ना बा। हमरे बेटवा के बोलाए दे। बोलाए दे? हाँ बाबा, हमरे लड़का के बोलाए दे। हमरे लड़का आए दे, हमार लड़का के 12 बरिस हो गए लौटत ना बा। जौन कहबा कुल करब हम। कुल करबू? हाँ बाबा। हाँ? हाँ। तो देख ले तोहार घर। हाँ, हमार घर देख ले। समस्या दूर कर दे हम। हाँ। चला ठीक बा। अपने घरे का अन्न कुछ दे हमें। अच्छा, ला बाबा। हाँ, लावा दे, ये सब सही है, देख ले ये। ला, देख ले। हाँ। तो बाबा। तोरे घरे में परेत हो, बहुत जबर परेत हो तोरे घरे में। रुक, अब और देख। बाकी संग में आगे, जल्दी आगे, जल्दी करो। जाए मत, जाए मत। करे तो हम बहुत झटक देत बा। केतना दिन से भाई? बहुत दिन से बाबा, बहुत परेशान है। हमारा तोर साथ नहीं भवानी पूजत रही का? हाँ, हाँ। वो मांगत बा, एकदम खींचत पड़त होते, एकदम ना बड़ी पहले ट्राई करी थे। बाबा जल्दी पकड़ दे, जल्दी। अब पकड़े है, देख पकड़ ले है। अच्छा बाबा। परेतवा किए के पटके है। अच्छा। और नंगी भौनिया जौन बा, ओकर ये रख दे है। समझी? अच्छा। 2 मिनट पकड़े है हम। अच्छा। हाँ। अब भाई ये खुदा, अब भाई बरमो बा, जो तोरे घर में कुर्तिया ना पड़े एक बार। तोरे घर के पिछवारे, कि तोरे पेड़ रहा, तोहने काट दे ओके। उहे काटे को साथ तोहने इतना परेशान है। एन्हने के देख हम बांध देब। अच्छा बाबा। और बांध के हम लेके चला जाब। अच्छा। लेकिन ओकर बिदा खर्चा करे के पड़े। चला देब खर्चा बाबा। हाँ? खर्चा देब, तू हमार ठीक करा तू। ले जाई बांध के? हाँ। मिली नहीं हमें? हाँ, मिली। ए बच्चा। का बाबा? कम से कम 2 लाख रुपया लाओ, ओकरे बाद इन्हने हम बांध के और हम लेके जाई। तो कहीं रुपया ना आवे बाबा, हमारे पास 1 लाख रुपया बाय। हाँ? 1 लाख। 1 लाख बाय ना? हाँ। हाँ, लाओ, उतने में हम बांध के लेके जाब, कौनो दिक्कत ना। 1 लाख रुपया में तोर काम हो जाए, पूरा कष्ट दूर हो जाए, परसों न दरसों तोर लड़का हो जाए। हे बाबा, 1 लाख रुपया बा, हमार लड़का आई जाए। अरे एकदम लड़का आई जाए, एकदम गारंटी के साथ हम लड़का तोहार वाला आई देबे। हमार घर दुआर से बन जाए। ए बाबा। चल ठीक है, बांध दे। अब बांध के हम लेके जात है। जा बाबा। हाँ। हे बाबा, हमार लड़का आ जाए बाबा, भाई बाबा। एकदम बच्चा, एकदम आ जाए, पूरा एकदम तोहार कष्ट दूर हो जाए। चला ठीक बा, जात है हम। हाँ बाबा। हाँ, एकदम तोहार लड़का आ जाए। चलिए भैया। हाँ भैया। हाँ भैया, बोला। अरे भाई, बहुत बढ़िया एक ठे जमीन पटरियाए है। अरे भैया, तो यही बिदा तो हमेशा कही थे। अरे, तनी घाम भैया, बहुत, तनी दिवा दे, तब चली। इतना ही जान ला, जमीन एकदम सोना बा, बहुत सुरक्षित जगह बा। हाँ, बहुत नीक जगह बा भैया, बहुत परती में पटाए है। का बात करते हैं? हाँ, बहुत परती में भाई, जान ला 2 करोड़ के जमीन है, 1 करोड़ में पटाए है। ये भैया है। हाँ। एक काम करा, बात करा जाना और हमें बताओ जमीन कितने में बाय, कैसे बाय? अरे जान ला कि 1 बीघा जमीन बाय। हैं? और जवन जमीन बाय कि फीट के हिसाब से बिकत है। लेकिन हाँ, तो भैया, हमें फुट हिसाब से ना चाहिए, हमें लेकिन बिस्सा के हिसाब से चाहिए। बिस्सा के हिसाब से पटाए है हम। अच्छा, अरे भैया, तब तो तोर जैसन क्यों ना आए बा? हाँ, तबे कहा थे, बहुत सोना बा, अगर तू ले लेबा ना 1 करोड़ में, ओके तू 5 करोड़ में बेच सकत है। का करी, बयानवा आज दे दे तो तब? बयाना भैया, अगर लेवे चाहत है तो कम से कम 1 लाख रुपया बयाना दिहे। 1 लाख रुपया बयाना। हाँ। मैं जमीनिया दिखा देता तो बड़ा बढ़िया हो जात। जमीनिया भैया एकदम तुरंत दिखाई, तू आवा, ना तो हाथे से निकल जाए, बहुत दिक्कत हुई। चला ठीक है, काम करा, हम तुरंत आवत है। हाँ, तुरंत आवा, ठीक बा? ठीक है, ठीक। हाँ, आवा। अरे प्रणाम बाबा। खुश रहा बच्चा, खुश रहा। बच्चा देखत है, जब से ये बैठा आई, तब से देखत है तू जमीनी उमीनी की बात करत रहे। हाँ, जमीन की बात करत रहे। जमीनी की बात करत रहे ना? हाँ। तो हम कहे थे जमीनी हमें दिवाई देते। ओहो बाबा, तोहरे पास इतना कहाँ से पैसा आई है? अरे यार, हम बहुत पहले के बहुत रईस है, हमरे पास बहुत पैसा, रोज के हम 50-60 हजार रुपया रोज हम कमाई लेइत है। हाँ, हमें आश्रम बनवाए ओकरा देवाई देता बच्चा तो बहुत बढ़िया करता, हम पैसवा बलुक फालतू दे देत बढ़ाई के। अरे, हम एक जने बयाना लेवे बिदा बोलावत है उन्हें। अरे, तो हमें दे देना, कहा थी हम, तू हमसे लाख 2 लाख रुपया ज्यादा ले ले है। तो बाबा, जेके हम बोलावत है, उनकर का करी तब? अरे, उनकर छोड़ा, हम तुम्हें और उनसे ज्यादा पैसा देब। अच्छा, चला ठीक है, चला। जमीन दिखाओ पहले। चला, तो जमीन दिखाई और तुरंत हमें बयाना दा। चला, ठीक। हाँ, चला। वहीं चला, जमीन दिखाओ। चला, तुरंत चला। चला, ठीक। चला, ई कहीं चला, चला। आवा, ई कहीं। ये हाँ, का लागत बा? हाँ, ई कहीं देखा, आराम से उतरा। बच्चा बहुत खाल ऊँच बा। देखा, ये रोड बाटे। अच्छा। और ये पूरा देखा, पूरा चक बाटे, ये पूरी जमीन हो। अच्छा, ये उहाँ से लेके पूरा ये तोहरे है? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। तो देख लिया ना? हाँ, देख ले, जमीन तो बच्चा बहुत बढ़िया है और किनारे पोखरा है। हाँ। बहुत बढ़िया, हमार आश्रम खोले लायक इसे जमीन हमें चाहत रही, बहुत बढ़िया जमीन, अच्छा अल्लाह तो हम बयाना वाना दे देत हई। ओहो भैया, एमे जमीनिया कोनो लफड़ा उपड़ा तो ना हो? एकदम लफड़ा तनिको ना बा। नाही तो बिहान का कहो पैसा दे फंस जाई, फिर बिहान का सही मुकदमा कोर्ट करी भाई, दौड़ी यार बाहर। नाही, हम तो रहब ने। अच्छा। कोनो दिक्कत ना, टेंशन मत ले कोनो चीज के। अच्छा, चला ठीक बा, तब तोहे पैसा दे दी। हाँ, बयाना दे। अच्छा, बयाना दे दी। हम कहे ला बच्चा, ये 1 लाख रुपया तोहर कमीशन हो और 1 लाख रुपया बयाना के हो, ठीक बा? ठीक बा। हाँ, और रजिस्ट्री होए के बाद पैसा देब हम। चला ठीक बा। ठीक बा ना? ठीक बा। और नंबर देबा? हाँ, हमार नंबर ले ला, 9889 अच्छा। 763670। चाहे जब फोन करबा तब बात होई। हमार नाम है छुरी। अच्छा, छुरी नाम है। हाँ, छुरी ठेकेदार। चला ठीक बाबा, अच्छा प्रणाम बाबा, चलत है, हाँ? खुश रहा बच्चा। हाँ, जा। ठीक बा, ठीक बा। चला हम। भगवान जाने आज तो एकदम चानी कट गई, एकदम मजा आइ गया, गजब जौन है। कहाँ 1 लाख रुपया मिलत रहा या 2-2 लाख रुपया मिल गए बयाना। आज तो एकदम झूरे पैसा हमरे लगे आए बा। चलत हई मजा करब, फोन नंबर बाबा गलत दे रहे, अब हो जात ही गायब, चलत हई दुबई उबई में ऐश करब अब 2 लाख रुपया में। बाबा तनी फोनवा लगाई देखी रजिस्ट्रिया करे बिदा का कहत, चले करवाई दे, ठीक बा, मजे के दिन तो हो गो बा। बतियाई तनी देखी का कहत है। हाँ? कवर छेद से बाहर सरवा बतावत बा, का बात है? एक दाँव फिर लगाई देखी का कहत है सरवा, तो परेशान, पता नहीं कौन नंबर देहे बा, तो कहत बा नंबरवा कभी कवर छेद से बाहर, कभी कहत बा कि नंबरवा एक गलत है, ई है, ऊ का बताई यार, फंसाई का हम? नंबर गलत है, नंबरवा सही बोले रहा, गलत सरवा कुल उहै है, लास्ट में 70 बा। धत तोरी की, कवर छेद से बाहर, कवर छेद से बाहर, कभौं का, कभौं नंबर गलत लागत, सरवा हमें घर ही जाए पड़ी, काम तो परेशान हुई गई है भगवान, अब घर ही जाए पड़ी। चली घरे आज देखी, सरवा फोन लगाओ तो लगबे ना करा, देखी बाटें घर मिल जाती। ए भैया, ए, हम कहे कि छुरी ठेकेदार के जानत है? छुरी ठेकेदार? हाँ। ये क्या है भैया? अरे वो जौन जमीनिया में बिचवावत हैं, जौन ठेकवा लेत हैं, जमीनिया में बिचवावे के। छुरी ठेकेदार के फायदा भैया? हाँ? छुरी ठेकेदार के भैया ना हो, क्यों ना हो? गाँव में क्यों ना हो? अरे बाप रे बाप, लागत एकदम बर्बाद होइ जाब का। हे भगवान, का बताई, हमरे समझ में ना आवत भैया, हम बहुत पैसा दे दे ओके जाने, खेत वेत लिखा बिदा तमाम रुपया कुल हम दे दे ओके, कम से कम 2 लाख रुपया तक दे दे, 1 लाख ऊक दे रहे। अच्छा बाबा। अरे मेरी माई, इतना बड़ा धोखेबाज हो तो एक पता नहीं कहाँ के रहा भैया, हमसे मिल गए, जौन आवत रहे, हमरे घाव लागत है, सोताए लागे। कौनो झपासिया मिला होई बाबा तोहसे। अरे बच्चा, अब का बताई, हमरे समझ ना आवत, हमार कुल पैसा चला गए, जैसन करनी बच्चा, वैसन भरनी, हम का बताई। बाबा। अरे अच्छे बुढ़िया किहाँ गए, वही किहाँ बहकाए उकाए ले रहे पैसा वैसा। अच्छा। और वही बहाने हम कहे तनी लिखाए उखाए लेबे। वही बात, जैसे अब लागत करनी वैसे भरनी। अरे कुछ पूछा मत, अब लागत बुढ़िया के कुल आशीर्वाद हमरे ऊपर लग गए। लग गए बाबा। पूरा पाप हम ले गए, हे भगवान। अच्छा बच्चा, चलो ठीक है, चलो ठीक, का करी, हमार तो कुल गए रोजी रोटी।